कैसा बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। माई, ए माई। का भैया? ए माई, कलिहा रतिया के फइलिया जौन तुहका दे रहन, कहाँ धरिउ? कब से हेरत है, मिलती नाई ना। कवन फाइल भैया? हमका त कौनो फाइल वाइल नाई देहे रहा तू। जसस बुढ़ात है तू माई, वसस तोहार अकिलिया भ्रष्ट होइ जाती बाटे। दिमाग तोहार काम नाई करत बा। कलिहा रतिया के देहे नाई रहन फइलिया तुहका, कहाँ धई दिहु? कब से हेरत है, मिलत नाई ना। अरे भैया, हमें कौनो फाइल नाई देहे रहा बच्चा, नाई हम धरे होइत सिरजि के। पुष्पा, ओ पुष्पा डार्लिंग। का हुआ जी? टिफिनिया तो दे दिहन, अब जा ना ऑफिसिया। अरे पुष्पा, ऑफिस ही तो जा रहा हूँ। कल जो फाइल लेके आया था, वो तुमको दिया था, कहाँ रखी हो? हमई कहाँ देहे रहा कवनो फाइल? तुम्हें नहीं दिया था? नहीं, हमका तो नाई देहे रहा, अपने माई से पूछते नाई। का रे मम्मी, कहाँ धरे है फइलिया, बतौती काहे नाई? अरे मोर भैया, हमका कौनो फाइल नाई देहे रहा तू। देहे होते तो हम धरे ना होइत। रतिया तो आया है तो हमें कुछ नाई दिहा है। तू ना माई, जसस बुढ़ात है वसस सठियाई जाती है, तोहर दिमाग काम नाई करते। बतावा, इतना जरूरी फाइल रहा, पता नाई कहाँ धई दिन, मिलते नाई ना। एक तो हमें ऑफिस जाए के देर हुअत बा और दूसरा ये फाइल पता नाई कहाँ रखी दिन, पता ही नाई चलत बाटे। याद करा, कहाँ धरे है यू? अरे भैया, हमें नाई फाइल देहे रहे, हम नाई धरे है। तोहिन का तो देहे ना रतिया के, पता नाई कहाँ धई दिन, इनका दिमाग नाई काम करते। एकदम कौनो काम का नाई है, बिल्कुल तोहरे अकिल नाई ना। ये बूढ़ा ना जितना काम करा थिन, सब उल्टा पुल्टा कई दिया थिन। बताओ काहे ना है बुढ़ंचा, कहाँ रखे हो फइलिया? बहू रानी, हम ना जानित फाइल कहाँ बा भैया के, हमें ना देहे रहे। सुनत हो, ये तोहर माई जौन है ना, इनके दिमाग काम नाई करत बाटे। घर में रहथिन, सब काम उल्टा पुल्टा करती रहथिन हरदम। ये नहीं रखे होइहैं फइलिया, चली गई होइहैं कौनो बहनी दीदी खिया बतलाई यारी वारी, भुलाई गई होइहैं अपन। अरे मम्मी, याद आया कुछ? कहाँ रखी हो फाइल? एक तो मुझे लेट हो रहा है, दूसरा तुम और मेरा दिमाग खराब कर दी हो। भैया, हमें नाई फाइल देहे रहे, हम नाई तोहर फाइल वाइल धरे है। अरे मम्मी, फाइल जब पुष्पा नहीं रखी है, तुम नहीं रखी हो, तो कहाँ गया फाइल? जमीन खा गई कि आसमान खा गया? यही मारे तुमका कहा थई कि एका बुढ़िया के लई जाके वृद्धाश्रम में छोड़ आवा, लेकिन तू हमार बतिया सुना था कहाँ? कितना दाएं तुहे समझाएन अम्मा कि कौनो भी काम तनी ढंग से करा करा, लेकिन तू ना जितने बुढ़ात हो उतने सठिया चली जाती है। ई लिया पापा अपन फाइल। अरे कल्लू बेटा, ई फाइल तोहरे लगे? जा पापा, भुलाई गया, कलिहा रतिया तुहिन तो लाइके दिया है हमका। अच्छा, तही का लाइके देहे रहन है? हाँ तो, कलिहा रतिया हमें का दिया, कहा लई जा धई दिया का। अना लिया अपन फाइल। दादी काहे डांटत रहे पापा? लागत बा तू एकदम सठियाई गवा है। कल्लू बेटा, पापा आपसे बड़ा है, बड़े से ऐसे बात करा जात है? ए मम्मी, पापा तो दादी से यही मेर बात करा थे। का दादी पापा से छोट होए का? चुप रहो कलुआ, चल अंदर, चल स्कूल जाए के लेट होत बा, चल। अच्छा ठीक बा मलकिन, अब हमहू चलत हई ऑफिस, लेट होत बा हमका। ठीक बा जी, जाए। खड़ी होई के मुँहा का ताकत है हमार? 18 घंटा ये झाड़ू लगौबू, कब बर्तन वर्तन मांजबू, कब गोबरा पथबू? जात हई बहू रानी। चल बेटा, बैग ले ले, स्कूल चल, देर होत बा तहिका। चला कल्लू बेटवा, चला, चला स्कूल तोहका छोड़ आई और खूब मन लगाए के पढ़ा। ठीक बा मम्मी। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। ए जाई बहिनी, हाली हाली गोबरा पाथी आई, अब आई बहिनी, दुइ बाल्टी कपड़ा छाँटे के बा, उहो छाँट के फैलाई दी। नहीं पता इहा गई बा हमरे नतिया के लइके, अब लौट परे त कहे नहाए के धोतिया धरे रहे ना बहिनी, छाँटिउ नाय। जाई बहिनी, हाली हाली पाथ के आई, छाँटू छूटी डराई। हंस हंस के मुसीबत में संभलते ही रहेंगे, हंस हंस के मुसीबत में संभलते ही रहेंगे। जा कल्लू बेटवा, जा तोहार बस आइगे, जा बैठ लिया आ जा स्कूल। जा खूब मन लगाई के पढ़ा आ संझा तोहार दादी जइहे तुमका लइके आवे के ताई। ठीक बा मम्मी। जा बेटवा, बाय बाय। बाय बाय मम्मी। का हुआ कल्लू दोस्त, इतना उदास काहे बैठा हया? का बताई दोस्त, हमार पापा मम्मी जौन है ना, हमरे दादी का बहुत डांटा थी और हमका अच्छा नाय लागत ई सब। काव कही दोस्त, हमार पापो हमरे मम्मी का बहुत डांटा थीन। जानत है दोस्त, हमार मम्मी और पापा बात बात में हमरे दादी का डांटा थीन और हमका बिल्कुल भी अच्छा नाय लगता है। काव कही दोस्त, हमार पापा जौन है ना, वह रोज दारू पी के आवत है और रोज हमरे मम्मी का मारत है। हमहू का बिल्कुल भी अच्छा नाय लागत। सही कहा था दोस्त, आजकल के पापा लोग बहुत गंदा होइगा है। हाँ दोस्त, हमार पापा तो सबसे ज्यादा गंदा है। अच्छा दोस्त, वह घंटी लाग गए, चला अब क्लास मा। बतावा बहिनी, 4 बजे हमरे लड़िका छुट्टी होइ जात है और इनका बूढ़ा टूढ़ा कहे रहन है कि 3 बजे चली जायो, लियाए लाई हमरे बेटवा का, लेकिन एकर बुढ़िया के तो पता ही नाहीं चलत, कौने काम में बिजी रहत है, कौनो काम कह दिया तो ढंग से करबे नाहीं करत। कहाँ गयो बूढ़ा? ए बूढ़ा टूढ़ा, बूढ़ा, मरि गई का बुढ़िया? ए बुढ़ंचा, कहाँ गयो? का बा बहू रानी, काहे तैं बलाई हो? कहो मोटका बुढ़ंचा, एक दाईं बलाए तुहे सुनाई नाहीं परत का? कब से गोहरावत है? जबले 10 दाईं गोहरावा ना तबले निकरतू नाहीं। का करत रही हो? बर्तन मांजत रहन दुलहिन, सुनेन ना बर्तन भड़भड़ात रहा। इतना देर लागत तुमका बर्तन मांजे में? अबे तक तू बर्तन नहीं मांजती है हो? अरे तो दुलहिन, गोबर ले गएन पाथन, कपड़ा छाँटन दुइ बाल्टी, ओकरे बाद तो जौन और मांज दे है, उहे थरिया वरिया बची रही जौन खाए रही हूँ, तब कहन ला धोए के धई दी। तोसे तो ना बूढ़ा, कौनो काम ढंग से नाहीं होत है। खाली चार थरिया खाए लिया और यहाँ वहाँ बैठ के बतला बस, एकरे अलावा तू कुछ कइ नाहीं सकती हो। खाली चार थरिया खाए लिया और बैठ के यहाँ देह मोटुआवा, बाकी तुहे कुछ करे आवत नाहीं। मुँह बनाए खड़ी का है? कुछ कहे रहन तुसे कि नाहीं कहे रहन दोपहरवा? जवन जवन कहे रहे दुलहिन, सब कमवा कइ डराए है, काहे गुस्सात है? ए बूढ़ा टूढ़ा, तुसे कहे रहन है कि 4 बजे कल लोग छुट्टी होइ जाए और 3 बजे स्कूल में पहुँच जाए, तबे तू ही घर ही में बैठी हो। जात रहन बहू रानी, हम कहन बर्तनवा धोए ली तब जाई। जा पहिले हमरे बेटवा के लिया के लेके आवा, तब लागे बर्तन वर्तन धोयू, तब खाना वाना बनायू। ठीक बा बहू रानी। ई मोटकी बुढ़ंची ना हमार दिमाग एकदम खराब कइ देहे बाटे, यका तो ठिकाने लगावे के पड़ी। खाली बैठ के फ्री में खाती है, मोटाती है बस। मलकिन, हे मलकिन। का जी, आइ गया? हाँ, हम आइ गएन। ई कहत हई, कलुआ कहाँ बा, नाहीं देखात बाय? स्कूलवा से अबहीं ना आया बा का? नहीं, अबहीं ना आया बा कलुआ पढ़ के। तोहार माई गए हैं नका लावे। अरे, 4 तो बज गवा, छुट्टी होइ गए होए, अबहीं तक आवा नाहीं। ए माई, सहुरवा तो बहुत नीक बाटे, उनसे कहे रहन है कि 3 बजे चली जायो, तो उनके खबर ही नाहीं रही। जब बोलेन तब वही लागे गई नहीं, आवत ही हुई है लइके। अच्छा ठीक बा, टिफिन उफिन लइके जा घर में धरा। अच्छा दादी, एक बात पूछी आपसे? हाँ पूछा कल्लू बेटवा, का पूछत है? कहो दादी, बतावा, मम्मी पापा आपसे ऐसे काहे बात करा थे? कहाँ बेटा, सही से तो बोला थिन। अरे कल्लू भैया, सही से तो बोला थिन तोहर मम्मी पापा हमसे। तू पढ़ाई पे अपने ध्यान दिया, ई सब बात पे ध्यान ना दिया करा। लेकिन ए दादी, मम्मी पापा तोसे ढंग से बात नाहीं करते ना, हमका बहुत बुरा लागत है। अरे नाहीं कल्लू बेटवा, तू ई सब बात पे ध्यान ना दिया करा। तू खूब पढ़ा लिखा मन लगाई के, तुका अफसर बने के बा ना? हाँ दादी, खूब बड़ा अफसर बनब पढ़ लिख के, अपने दादी के नाम रोशन करब। जानत है कल्लू बेटवा, जे पढ़े लिखे रहत है ओकरे अकिल रहत है, बोले चाले क ढंग रहत है ओकरे। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा, पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। जाने कल्लू बेटवा, पढ़ लिख लिया बा तो सभ्यता संस्कार सीख लिया बा, बोले चाले क ढंग होई जाए। तो दादी हो, पापा तो पढ़ा लिखा है। हाँ, हाँ, कल्लू बेटवा, अब तोहार पापा बहुत पढ़े हैं, तबे ना आज ऑफिस में काम करत है। लेकिन दादी, पापा के तो बोले ढंग नाहीं ना, तोसे कहियो ना ढंग से बात करते। हाँ? अरे नाहीं कल्लू भैया, ऐसन बात ही नाहीं ना, तू ई सब बात पे ध्यान जिन देवा करा, खाली तू मन लगाई के पढ़ा। चला बेटा, चला हाली घरे चली, बहुत देर होई गई। पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। हो पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाई के साइकिल से नाई। ए जी, आज तो शॉपिंग करे में बहुत मजा आवा, बहुत मजा। आ चटवा समोसा खाए में ना मजा आवा? अरे मजा तो उबे की, आ सबसे ज्यादा तो फुलकिया खाए में मजा आवा। 5000 वाली साड़ी जौन खरीदे है हमरी ताई, बहुत पसंद बा हमका, एकदम वही मेर का साड़ी हम कहिए से हेरत रहन। अरे त कल्लू क माई, केकरी ताई कमात हई, तोहरे ताई त कमात हई एतना रुपया। आ जो तोहरे शौक न पूरी कर पाउब त कवन फायदा हमरे कमाने? ए भैया, दवाइया लाया हमार? दवाई? कौन दवाई रे माई? अरे भैया, जाए लागे बजरिया त तुहे एक ठो पर्ची देहे नाई रहन दवाइया के, कहन भैया इहे वाली दवाइया लाया है, डॉक्टर लिख के देहे हैं। ओहो, धत तेरी की, उ पर्चवा त हम यही झोरवा में धरेन रहि गएन, दवाइया नाई लिहन माई तुअर। अरे भैया, ससुइया हमार बहुत जोर फूलत बाटे, और खांसिया बहुत जोर आवत बा। सर्दिया जोर आई गई बा। दवाइया खा ली तब आराम होइ जात है, और तू दवाइया लावे के भुलाई गया। चला ठीक बा, बिहान कामे पर से आवे लागब तो ऐसे ले आउबे। भुलाई गए तो काव करी? हे भैया, गड़िया से कई मिनट लागे आ जाए में, जाते लेहे अउता झर्र से। नहीं भैया, एक्को कमवा कई ना पाउब, हमार तबीयत बहुत खराब बाटे। रे बूढ़ा, रतिये भरे मारी ना जाबू, चार कांधे ना चली जाबू। हैं, चुपाई मार के चला काम करा। इनका 10 ठो बहाना हेरे कह दिया बस। चला, चला काम करा, बहाना जिन मारा। बिहान लइके अइहैं तो दवाई खायो। हम कही थी कि रोज रोज दवाइया का करे लावत है इनकी ताई, कौन जरूरी बाटे? दवाइया खाए के घोड़ा हो है का बूढ़ा? फिजूल का पैसा फूकत हा तू इनके पीछे। अरे अब तो इनके जाए वाली समय आए गे बाटे, जाए क हइये बाटे, तो कौन जरूरी बा इनके पीछे तनी रुपया खर्चा करे का? लखत का है बूढ़ा, चला अपन काम करा, थकी है जात ही आराम करे हमरे सब। अरे माई, इतना बहुत आदत खराब बाटे, कौनो जरूरी रहा इनका पहुँचते भर मा पूछे का? ए, नहीं तो, एक तो वैसे घूम के आई एकदम थका लग गए बाटे, दिमाग खराब बाटे, और वही इनका दवाइया, दवाइया। चला जी, एसी चलाए के आराम करा जाए, गर्मी बहुत लाग गई बाटे। हाँ, हाँ, चला। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे तनी दुई गिलास शरबत बना के पहुँचाए जायो। घाम लाग गए बाटे, नहीं लू लाग जाए हमरे सबके। और कहा हो दखिनहा बहिनी, आजकल देखाए नाय परतू। का करी हो ललका जीजी, छुट्टी नाय पाई थी। अरे चुप रहा बहिनी, केतनी टहल रहा था तोहरे घरे जौन छुट्टी नाय पौती। अरे ललका जीजी, ऐसे ही जानती है, घर का टहल जौन रिधना पौना बाटे, उ हइये बाटे, वही दुई ठो भैंस हइये हईन, ऊपर से जानती न हो, कटिया पिटिया के समय चालू होइगा बाटे। 4 बजे उठी थी बहिनी हमरे दूनो परानी, फिर तुरंते उठब, तुरंत हंसिया लियब, जाब खेते में। 7 बजे बहिनी गोहूँ काटब, फिर घरे आउब, गोबर बहाउब, दुआर मोहार बहारब, फिर ओकरे बाद बहिनी नहाब, नवरातन चलत बा पूजा पाठ करब, फिर वही लागे बूढ़ा के जाबे देखभाल करबे, फिर बहिनी खाना बनाउब, खाना बनाए के बाद में फिर बहिनी 1 घंटा लागत हमरे बूढ़ा के सेवा में ऐसे ही। इन्हन बीचे बूढ़ा हमरे बहुत परेशान चलती है बहिनी, सर्दी जुकाम बुखार धइके जकरे बाटे, तब तेल गरमा के लेके जाब, उनके गोड़े मा, तारू मा, कुल मा लगाउब, मूड़ मींजब, गोड़ मींजब, नहाउब, धोआउब, कुल आपन करी थी, तब बहिनी फुर्सत मिलत है। दुपहरे थोड़ी देर उहे खाए पी के 5 मिनट से ज्यादा वाला रख नाय पाई थी। वो तो आधी कहीं जात रहन तो तू बलाई ली हो तो बैठ ही गएन, और बहिनी हमें केहू के दुआरे बैठे के रोजिन नाय होता है। हाँ गा बहिनी, तोहार जिंदगी होई गा बा कबाड़ा। कवन जरूरी बा इतना काम करे का? हमें देखा, हम ऐश करत हई अपने जिंदगी में। हाँ बहिनी, आपन आपन करम किस्मत हुए। करम किस्मत कुछ नाय बहिनी, करम अपने बनावे के परत है, जानियो। हाँ, हाँ, ललका जीजी तो हइये बाटे। अच्छा, तोहार बूढ़ा नाय देखाती हैं, कहाँ हई? कहूँ गए हुए हैं का? कहाँ जाए वो बुढ़िया? चली जात, कहूँ डोली जात तब छुट्टी मिलत है हमका। अरे ललका जीजी, ऐसे काहे कहती है? घर के बड़ी बुजुर्ग हुए, ऐसा नाय कहे के चाही। चुप रह तू बहिनी, हमार बस चलत ना, तेका बुढ़िया कहिए ना हम खदियर देहे होइत। वैसे ललका बहिनी, कहाँ है तोहार बूढ़ा? अरे जइहे कहाँ, वही घर में बर्तन वर्तन मांजत ही हैं। बर्तन मांजत ही? अरे बहिनी, तू अपने बूढ़ा से बर्तन मंजावत ही? हम तो बहिनी अपने बूढ़ा के एक ठो गिलासा तक नाय धोवे दीत, मैं अपने हाथे एक गिलास पानी तक लइके नाय पीती। तब्बे तो इतना झेलती है उ, एको मिनट बैठे के फुर्सत नाय पाऊ तू। हम तो बहिनी सारा काम अपने वही बुढ़िया से कराई थी। हाँ, जा ललका जीजी, इतना बढ़िया शरीर बा तोहार, हाथ, गोड़, मुंह, नाक सब कुछ तो ठीक ठाक बाटे, तो काहे नाय तू करतू कमवा? पुरनिया मनई से काम नाय करावे के चाही। अरे चुप रह तू, देखत हऊ खाए खाए भैंस भय है, मोटानी है, काम न करिहे तो और मोटाई जइहे। चार चार थरिया बैठ के खाती हैं फ्री में, तो करिहे न त कहाँ जइहे बूढ़ा? हम तो बहिनी ऐसा नाय करी त अपने बूढ़ा के साथे, अब तू करत हू तो भाई दूसरे बात बे। अच्छा ठीक बा बहिनी, अब हम चलत हई, जाई बूढ़ा हमार अकेले होइहे, अब पानी वानी मांगे तो के दे। हाँ हाँ जा, जा बूढ़ा गुलामी करा, हम तो अपने बूढ़ा खुदे गुलाम बनाए हई। ए हमार मम्मी सुधरे वाली नाय है। 24 घंटा टेंशन मा बहिनी हो हम रहब ना। 24 घंटा टेंशन मा बहिनी हो हम रहब ना। मॉडल जुग के कनिया है, इतना सास सहब ना। बूढ़ा यो बुढ़ऊ का इतना डेराई काहे, डेराई काहे? खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे? बूढ़ा यो बुढ़ऊ का इतना डेराई काहे, डेराई काहे? खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे? कल्लू क माई, ए कल्लू क माई, का बा मगरू क माई? हे बहिनी, आज हमरे खिया सत्यनारायण भगवान के कथा बाटे, चली आयु तिनची। अच्छा, अच्छा, ठीक बा, आइ जाबे। आ दुलहिन तोहार बूढ़ा कहाँ हईन? तनी वनहु पठाई दिहिउ। अरे चाची, बूढ़ा के हमरे ना तबीयत खराब बाटे, वह खटिया परी रहतिन, कहूँ जातिन वातिन नाय। अच्छा तो ठीक बा बहिनी, फिर तू ही चली आयु। हाँ, हाँ, हम तो अउबे करबे। बहू रानी, ए बहू रानी, का बनाई आज खाना मा? कहो दुलहिन, कहत त रही कि हमार बूढ़ा बेरामी हैं, खटिया पे लागी हैं, तब कस खाना वाना बनावे के पूछत हैं? अरे चाची, मजाक करती हैं। का जीजी, ठीक हयू? हाँ बहिनी, ठीक है। फुरे जीजी के तबियतिया खराब बा का? तनी दवाई वाई लइ दिहु दुलहिन, तबियत ठीक नाहीं लागत बा जीजी के। ले जा डॉक्टर के चेक वेक कराए लावा, बढ़िया दवाई वाई लइ दिया। बेचारो के देखा मुँह कैसे भवा बा। दवाई तो होती नहीं बाटा इनका, दवाई में थोड़ा चूकी था हमरे सब। हुआँ बड़के अस्पताल से दवाई मंगाए रहन है, लेकिन ये दवाइया खाबे नाहीं करतीन। ई काहे जीजी, खाए लिया करा दवाई वाई। देखत हउ तोहार मुँहवा कैसे झुराए गवा बा, जैसे खाना ही नाहीं खाए हो कौरुअत से। हे चाची, अब तू जा, और केहू खिया नाहीं जनावक बा का कथवा? जा जनाए आवा। हाँ, हाँ, बहिनी, चलत हई, चलत हई, आउब जरूर। हाँ, हाँ, चल, चल, आउब। को हम मटका बुढ़ंचा, यही लागे निकले तुहे जरूरी रहा है, हाँ? लेट होत बा दुलहिन, हम कहन पूछ ली, चली बनाई बनाई। का भवा मलकिन, का होई गवा? यह देखा अपने माई क सहूर, जब देखिहैं कि गाँव देश का केहू आए बा दुआरे, तब बदबदाए किहैं हमसे टहली क ताई पूछे, बर्तनवा मांज ली कि नाहीं, खनवा का बनाई। अबहीं का रही मंगरू क माई, बड़ी ये भल भाई निकर के कहती है, खनवा का बनाई। कोहा माई, यही लागे तुका पूछे जरूरी रहा हा? अरे भैया, हम ना जानत रहन केहू आए बाटे। देर होत रही खनवा बनावे का, अब लेट हो जात, वहू ताई तोहरे सब बोलते, तबे हम आए के पूछ लिहन। का रे माई, तोरे एकदम बिल्कुल भी दिमाग नाई ना। जब देखत है दुआरे केहू आए बाटे, तो थोड़ी देर रुकी नाई पाई हूँ, कवन जरूरी रही तुरंते पूछे का? अरे बेटवा, हम खाली खनवा बनावे के ताई पूछन है, कवन इतना भारी गुनाह कई दिहन? देखा, देखा अपने माई के, देखा कैसे फटर फटर जबान चलावती है हमसे। 50 दाईं बताए दे है कि हमरा सबका काव पसंद बा, काव नाय पसंद बा, तो वह बार बार कौनो जरूरी रहत पूछे आवे का? बिना पूछे नाय बनाए सकतू कहियो? खड़ी का है मोटका, जा। मुंह लटकाए खड़ी है जैसे वो। अरे जा बूढ़ा जा, कि खाए लेबू हमका। अरे जा ना माई, का खड़ी है हियाँ, दिमाग खराब होत बा तोहका देख देख हमार। एकदम अकिल नाई ना, एकदम मूड खराब कर दिया थी नौते भर में। सही में ना, तोहार माई हमार एकदम दिमाग खराब कर दे हैं। कहत है तुमसे कि ले जा इनका वृद्धाश्रम में छोड़ आवा, मिल जाए छुट्टी। अच्छा ठीक बा, कुछ दिन शांत रहा, फिर देखी थी। हेलो, हाँ मम्मी, तबीयत कैसन बा? ठीक ठाक हऊ ना? अरे बिटिया, कहाँ ठीक है, कतना दिन से तबीयत खराब बाटे। तोहरे भैया से दवाई लावे कही, दवाइये नाई लाई के दिया है। अच्छा ठीक बा माई, अब्बे हम भैया के लगे फोन करब और हड़काउब उनका, कैसे ना दवाई लाई दिहे ना हमरे माई का। अहे माई, जौन कजुइया बदमवा भेजे रहन है, पायो कि नाय पायो? हाँ, हाँ बहिनी, पाए रहन है। अच्छा ठीक बा, उतना दे है उतना खा, और ओकरे बाद फिर भेज देबे। ठीक बा बिटिया, बड़ी कमजोरी होई गे बाटे हथवा गोड़वा में। अब तिनची यह कुल खाई त ताकत तवाइन जात है। हाँ, हाँ माई, तू टेंशन ना लिया, हम भेज देबे। अरे माई, भौजी तोर सेवा वेवा करत है कि नाय? अरे बहिनी, मैं खाली बनावई खवाई देतिन, का हमार सेवा करी है। चल ठीक बा माई, कहियो हम आई तब बताई वनका। बहू रानी, ए बहू रानी, हमार दवाइया देखी हूँ, वहीं तक हम धरे रहन है। ठीक बा माई, फोनवा धरता, बाद में तोरे लगे फोन करब। का बा बूढ़ा टूढ़ा, जब हम कहूँ फोनवा बतलाई थी तब तोहर दवाइया हेरात है। ए दुलहिन, वही दुआरवा के तखवा में धरे रहन, हुआँ हइये नाई बाटे, तोही मारे पूछत है। हाँ, तखवा में धरे रहे तो हम खाई लिहन, वही मारे पूछती है। जा हेरा वहीं अपन दवाई फवाई, हमें काई कौन पता इनके दवाई खात ही नहीं है, पूछे हईन हमसे। जा वहीं हेर ले जहाँ धरे हुआ। अरे जा ना माई, का खड़ी होई के लखात है कि सुनात नाई ना तहिका? रुका दादी, रुका दादी, हम चलत ही तोहर दवाई हेर के देब। आवा दादी, चला। ई बुढ़िया ना हमरे लड़कवा के बिगाड़ देत बाटे। एकदम ना ई बुढ़िया हमका परेशान कइके धई देहे बाटे। हे भगवान, कहिया ये बुढ़िया से छुटकारा मिले। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। पता नहीं कहाँ समनवा धई दी थी, दोबारा हेरे लागी तो मिलबे नाई करत। कल्लू बेटवा, हमार चश्मा ना मिलत बाटे, देख्या है कहूँ का? का पूछा था चश्मा हमार कहाँ बा, कहाँ नहीं? हम तोहरे चश्मा ठेका ले लिए है का? कल्लू बेटवा, ई तू का बकत हा? पापा से ऐसे बात करा जात है? इतना बदतमीजी से तू बात करबा पापा से? यह सहूर सीखे है तू? हाँ मम्मी, हम उहे कहत हई मम्मी, जवन आप सब जने हमका ये घरा में सिखाए हैं और देखाए हैं। नाही बेटवा, पापा तुमसे बड़ा हैं, तो पापा से बदतमीजी से बात नाही करे के चाही। तो दादी बहुत एकर जबान चले लाग। चल तैं चुपचाप घर मा चल। अब तो पानी सर से ऊपर चला जात बा, अब तो हमका कुछ ना कुछ करइन का परे। इनके बस के तो कुछ बाई ना, अब हमहिन कुछ करब। भाग बुढ़ंती भाग, निकर हमरे घर से तैं निकर। तोरी जाति हमार बेटवा बिगड़ जात बाटे। अब ये घर मा तुहे रहे के नाई ना, अब ये घर मा तोहार तीन जगह नाई ना, निकल लिया कल्ले मा। अरे बहू रानी, हम कहाँ जाबे? कहूँ चली जा, मरि जा, उखरि परा, बूड़ि जा, धँसि जा, जहन्नुम मा चली जा, लेकिन हमरे घर मा तुहे नाई रहे के बा। अब बिल्कुल हम तुहका बर्दाश्त न कर पाउब। हम तो चली जात हई बहू रानी, लेकिन एतना कहि के जात हई कि आज जवन तू हमरे साथे किहे हउ ना, बिहान का इहे तोहरे साथे होए। अरे जा बुढ़ंची, तैं जा हियाँ से, जवन होए तवन हम देख लेबै। मम्मी, दादी कहाँ गए हैं? बहुत देर से ना देखत हई उनका। कहूँ गए हैं का? तोहार दादी कहूँ चली गईन बेटवा, अब वही ना अइहैं यही घर मा। का कहू मम्मी, कहाँ चली गई दादी हमार? अरे कल्लू बेटवा, तोहार दादी कहूँ दूसरी जगह चली गई रहे, अब वो कब्बो ना अइहैं। नहीं मम्मी, हम सब समझी थी, आप और पापा दोनों जने मिलके हमरे दादी कहूँ भगाए देहे हया। लेकिन एक बात सुन ले मम्मी पापा ध्यान से, जब हम बड़ा हुअब ना तो हमहू आप दोनों जने घर से निकाल दियब। जब तोहरे दोनों जने बुढ़ाए जाबा ना तो हमहू तोहरे दोनों जने घर से भगाए दियब। अरे नहीं बेटवा, ऐसे काहे कहत हा? हम तोहार मम्मी होई ना। हे भगवान, आज अपने बेटवा के बात सुन के हमार आँख ही खुलि गए। एतना गलत हम अपने महतारी के साथे किहे हई, एकर दंड तो हमें एक न एक दिन मिलबे करे। ए कल्लू बेटवा, तोहार दादी कहूँ दूर नाय गए हई, जल्दिए उनका हम लै आउब। ए जी, चला ना जल्दी से अम्मा का घरे बला के लइके आवा जाए। कलुआ हमार छोटे बा, लेकिन सब कुछ समझत बा। जवन जवन अपने सब करत हई, सब देखत बा। बड़ा होइ जाए, त इहो अपने सबके साथ ऐसे करे। तू सही कहत हया मलकिन, अम्मा के हमरे वापस लवइन का परी। चला कल्लू बेटवा, चले तोहरे दादी के हम लियाए लाई। तोहार बात सुन के हमार आँख ही खुलि गए। अब आज के बाद कल्लू बेटवा तोहरे दादी से एक्को काम न कराउब, सारा काम हम करबै। और अपने तीनों जने मिल के तोहरे दादी के सेवा करा जाए। हाँ भैया बहनी लोग, एक बात आप सब जने ध्यान से आज सुन लिया, अगर आप सब अपने घर मा अपने से बड़न के इज्जत सम्मान नाय करत हैं, तब तक आपका बच्चा भी आपका मान सम्मान न करे और ना बहनी कदर करे। तो ध्यान दिहु बहनी, बच्चन का पहली शिक्षा घरहिन से मिलत है। बच्चे उहै सीखिहैं जौन घर मा देखिहैं। चलत हई बहनी, फिर मिला जाए ऐसे ही सामाजिक पारिवारिक कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें हमार कॉमेडी चैनल।